भैया, छोड़ दो, भैया। भैया, छोड़ दो। अरे भैया, भैया, ना करा, ना करा, भैया। इनका सारेन कहे गोरू छोड़ाइ द्या, ये साले गोरू ना छोड़ाइ पाएन। ये साले आदमी है, कुजंत है। ठीक है, साले रुका, बतावत ही तोका हम। ठीक है, परेशान करे यहाँ साले सबको। लाओ रे पानी उनी लाओ, पिए क्या? केउ है ना का घरा में? लाओ जल्दी, जाए तही गोरू छोड़े। अब इनका चुटिया पहले बनाई। चला। जय राम हो काका। जय राम भैया, जय राम, जय राम। जय राम हो काका। जय राम भैया, जय राम, जय राम। के है भैया, तोहका पहचानत ना आए ही? अरे यार काका, हम सब को आए ही, कस्टमर केयर ही, समझा? हाँ। हाँ, तू मोबाइल में पिक्चर ज्यादा देखत है ना? हाँ, देखी तो भैया। तो तोहार नेट खूब खर्चा भा है, यूट्यूब वाले के बहुत फायदा भा है, तो तोका ऑफर आया है कि, समझत है? हाँ। हाँ, ऑफर का आया है? तोका एक मतलब खुशखबरी वाला चीज आया है कि तोका 1 लाख रुपया इनाम मिला है। इनाम मिला है? हाँ। तो तू आपन आधार कार्ड दे दे। हाँ। और अकाउंट नंबर दे दे, ठीक है? और अपने अकाउंट में 20,000 रुपया डाल दे है, ठीक है? और जब अकाउंट में 20,000 रुपया डाल देबे तो 1 लाख रुपया तोरे अकाउंट में आई गए। पहले आधार कार्ड लावा, ओकरे बाद अकाउंट नंबर लावा, तब पैसा तोका मिले। मतलब बेवकूफ बनवाता है तू हमका? नहीं यार काका। हाँ। बेवकूफ ना बनवत ही। ऐसा करा तू 1 लाख। तोका ना बोला यार, तो गपर गपर का करे लागत है? अरे तू बतला फिर। तो का हमें बात काटे लागत है? ना, बतला, बतला। अब हम छटक गई हैं। अच्छी बात है का? हाँ। तो ठीक, बतला ले। जानता है काका? हाँ। तो एक काम करे, अकाउंट नंबर वो दे दे, आधार कार्ड ले आवा। ठीक है? और तोरे अकाउंट में 1 लाख रुपया आई गए। मतलब बेवकूफ बनवाता है तू हमें? बेवकूफ ना बनवाता। हाँ। तो खुशी वाली बात होके चाहिए। कवन खुशी वाली बात है? 1 लाख, 20,000 रुपया डाल दे तो का लेके निकाल ले, फरार हो गया। अरे कहा निकालब ना हम सब, वो जब डालबे तो खतवा चालू हो जाए। ना रहा जा तू, हमका आधार कार्ड और हमका पासबुक ना देबे। काका, तू बतिया पहले समझे के कोशिश करा। हम बहुत पढ़े ही, हमका जी पढ़ावा। कहो, बुढ़वा सार खूसड़ा है का ई? हमला समझ ना आया है। समझाओ कैसे ना समझिए? ठीक है, समझावा ना। हाँ, इन्होंने तो बुढ़वा 445 चूतिया बनाए हैं। ना, इन्हें चूतिया बनवा जाए, लहावा जाए। तो देखा, बहुत पछतावे तू अगर ना जमा। हाँ जी यार, तू फालतू काम बात ना करा। उठ जा यहाँ से। अरे यार काका, तू काहे गोसात है यार? कैसे बतिया करता है तू? अरे। चलिए, 20,000 रुपया डाल दी, तू लेके भाग गया। तो हाँ, 1 लाख रुपया आवत है यार। तू हमका 1 लाख रुपया दे, तू 1 लाख रुपया लेके हमको ना चाहिए। जानता काका? अरे राम हो। तू ना, तू ना बोला करा करा। हम ना बोली, तुम्हें बतला जा। देखा तो हो, बमक जाता है। समझाए रहा, समझाए रहा। तो फिर काका, 1 लाख रुपये मिल जाए, तोहार जीवन कट जाए, समझा? ना, हमार जीवन अच्छी तरह से करत गया, हमका ना चाहिए 1 लाख रुपये, तू जा, हमका लगा तू चूतिया बनवाता है, तू चूतिया बनवाता है, तू जा यहाँ से। नहीं काका, चूतिया ना बनवा जाता है। फोन वाले, फोन वाले, अरे, फोन वाले। अरे यार, काहे साले, तू चुप रहा करा, तोरे बोले साले बात बिगड़ जात है। ठीक है, बतला ना बोला। तो का गपर गपर ना दे रहा थे? तोका 1 घंटा समझावत है, तू झुराल लकड़ी ऐसा है, तोरे अकल ठिकान दिमाग में ना आवत है कुछ। अरे उठ के चला जा रहा है, 20 लाठी मारा भाई दू जने का। है तेरी बुढ़वा की। उठत है नहीं, जात है नहीं तू। इनका इतनी देर समझात है, तू है एकदम बेवकूफ है का? गंवार गंवारे है एकदम से। उठ के भाग जा यहाँ से, नहीं मारा भाई लाठी से। बतावा, 1 लाख रुपया इनका गंधात गया है। हाँ, हमका गंधाते, तू जा यहाँ से, बेवकूफ बनवता है यहाँ के। ए बुढ़वा, पैसो लै ले ना, मिलता है तो। उठ जाता है, दे एक लाठी। अरे, दे देंगे तो लै लेबे, तोका काहे सारे ना बोला करा। तू सारे जहाँ जहाँ बोले, वहाँ वहाँ बिगड़ गया बात। अरे, इतना बड़े समझावत ही। कहाँ समझावता है? इनके समझ में आए? ये भैंस बकरी चरा वाले मनई हैं, वो इनके जिंदगी खत्म ही है। 1 लाख रुपया इनके गंधात गया है। हमका लगता है मोटे दिमाग कहाँ का आई? मोटे दिमाग ना, इनके सारे दिमाग ही ना आया है। हम बोला। उठाता है यार तू सब। अरे। ये जा, ये से। जा दे काका। हाँ, जा उठा। के आई? के या बाबू, खड़कावत है? पता ना के चला का सारे, देखी बताई तो। पता नहीं सर के बैठा है यहाँ। के या बाबू? तोरे दिमाग में गोबर भरा है का? बाबू, का बात है, के या? देखा का बेटवा, सब हड़कावत है का हो? अरे नाहीं भैया, हड़कावत नाहीं। का बात है? हम सबको कस्टमर केयर वाले ही। अच्छा, अच्छा। अच्छा। हाँ, तो यूट्यूब पे पिक्चर ज्यादा देखत हैं। हाँ, तो? हाँ, देखत है ने। हाँ, तो इनके नेट ज्यादा खर्चा होत है। इनके भैंसा आया है। भैंसा ना, चुप रहा है पहले। अच्छा, अब भाई मार देबे इनका, का बोलता है, भैंसा कैसे आ? ए, बेवकूफ, हाँ। तो इनके जौन यूट्यूब वाला इनाम दे है 1 लाख रुपया। 1 लाख रुपया? हाँ। चला फिर घरे में समझा जाए। चला, चला, घरे हाँ, वो कब समझावत है, इनके समझते ना है। चला। समझा? चला घरे में। हाँ। चला, चला, चला। चला, वो आधार कार्ड दे दिया, 20,000 रुपया जमा कर दिया। पहले घरे में चला। चला घरे में। हाँ, और क्या है भैया? वो क्या कब समझाओ तो समझते ना है। ये सब बात घर में समझी जात है। बाहर समझ लेना, बाहर समझ ले। अरे राम हो, जिन मारा भैया। अरे भाई हो, जिन मारा हो। तो कम भाग जा साले, भाग जा। मारा भैया, और मारा है का? चुप। तू साले हमन बाबू। अरे राम, अरे भैया, अरे राम, अरे राम, अरे राम हो, अरे भैया, अरे राम आई हो, अरे भाई हो, आई, आई, आई। भैया रुका, इन्हों अरे भाई, आओ। और बताओ, और हमारे बेटे को बताए? अरे भैया, हमने बेवकूफ बना दिया भैया। अब बोलत तो तू। अरे भैया, हमने बेवकूफ बनाओ भाई। अरे भैया, ना बेवकूफ बनाओ भाई। अब बोल। अरे भैया, अरे अब बोला, भैया। अरे भैया, हम ना, भैया, हम ना बेवकूफ बनाओ भैया। हमका माफ कर दे भैया। अरे भैया, माफ कर दे भैया। हमका माफ कर दे भैया। हम ना करब भैया। अरे भाई, भाई। अरे भैया, भैया, अरे भैया, भैया, छोड़ दो, भैया, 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 भैया। भैया, छोड़ दो, भैया। भैया, छोड़ दो। अरे भैया, भैया, अब ना करा, अब ना करा, भैया। का बाबू, केका बैठा लिया था, कहाँ के लिहाड़ा है साल सब आई जात हैं। अरे का करी बेटवा, लोग पहले पता नहीं कहाँ से आई गए ने। कहाँ पैसो लूट के ले चल रहे हैं एक दिन। तो का, अब का करी इनका हम सब? पूरा बैंक यही बदन का मारे हम बहुत। ठीक करे मारे सारन का। हाँ? भले करे मारे भगा आज के बाद कोई बैठे जिन दुआरे। ठीक है बेटवा, ला बैठाओ। हाँ, सबके भगाई दे मार के। ठीक है। हाँ, ठीक है। ये बैठा रहा।